लगावत हौ? हे अम्मा, वही बिटिया के लगा फोनवा लगाइत बाटे, काफी दिन होइ गा बाटे, बच्ची से बात नाहीं हुअत बाटे। का जानी का भा, बिटिया हमार फोनो नाहीं करत ही। पता नहीं के के फोन आए जात है। हेलो, हाँ दमाद बाबू, का हाल चाल है? ठीक है हाल चाल, अपने बताओ हाल चाल। हे बेटा, कहत रहन कि तनी बच्ची से बात कराई देते हो, बिटिया कहाँ ही? अबहीं तो हम घरे नाहीं हन, हम गउँवा में चला आएन हा, थोड़े अर्जेंट काम रहा तो हम कम से कम 4-5 घंटा लाग जाई, ओकरे बाद फिर हम जाबे घरे। अरे बेटा, ऊ दिन समधिन के लगा फोन करे रहेन, त समधिन कहिन बहिरे बाटेन, तोहरे लगे करी थे, तब तुहूँ घरा नाहीं रहत हो बेटा, तो तनी बच्ची से बतिया कराई देते हो। अरे का करी ससुर जी, अब अइसन अइसन काम आइ जात है कि हमें बहरे रहे के परत बाटे। अच्छा ठीक है, हम घरे जाबे ही तो बात कराई देबे, परेशान ना हो आप लोग। अच्छा बेटवा, सब ठीक ठाक है ना? सब तबियत तबियत बढ़िया है? हाँ हाँ ससुर जी, सब तबियत तबियत ठीक है, उन्हों ठीक रहत बाटी। वैसे कौनो चिंता फिकर करे वाली बात नाहीं है, सब बढ़िया है। अच्छा ठीक है भैया ना, तनी घरा जायो ही तो बतिया कराई दिहो बिटिया से। हाँ हाँ ठीक है, जय राम। जय राम भैया, जय राम। ओहू दिन अम्मा फोन करे रहेन, तो बच्ची के बूढ़ा उठाइन, कहिन कि नाहीं हन, हम खेते आयन है। अब आप दमाद के लगे फोन कियन, उन्हों नाहीं बात करावत है। पता नहीं काहे ये सब बहाना मारत है कि बतिये करावा नाहीं चाहत है। हमें तो लागत है बेटवा ना, वही सब जने खाली बहाना मारत है, बहाना, बात नाहीं करावत चाहत बाटे हमरे नतिनी से। आय अम्मा, हम तो कहि दिहन कि चलो कौनो बात नाहीं है, पहुँचो तो बतिया कराई दिहो, कहूँ होइगा होई कौनो अर्जेंट काम, का करा जाए, अब ना बतिया करइहें तो कहियो हमें जाही के पड़ी। अब्बे बात नाहीं तो सब कराई दिया भाई, हाँ, जब होते तब कहिए बात कराओ, बात कराओ, इन्हें चली हरदम हम बतिये कराई। का हुआ बेटवा, का बरबरात बाटे वहाँ, का होई गवा? अरे अम्मा, बुढ़ऊ फोन करे रहे। बुढ़ऊ फोन करे रहे? का करे फोन करे रहे भाई? कौन काम रहा? कहा रहे कि हमरे बिटिया से बात कराई दियो। ए, तो इतना महान बाटे तो चला आवे, कि अट्टे नाहीं है किरावा भाड़ा रुपया पैसा आवे भरे क। बात नाहीं अम्मा बात, हम इनका कुछ न कराइबे कुछ कि हाँ इनसे हम कौनो बात कराई दी। हाँ, हम आपन बेइज्जती भुलाने नाहीं बाटे। बहुत बिटिया का महान बाटे, कौन चीज बिटिया का लदाई दिहिन बाटे कि हाँ हमारे एकदम मारे मुँह के चुआ जात है। शादी मइहाँ जितना बेइज्जती हमार भा है ना, वो बेइज्जती हम भुलाबै ना जिंदगी भर। हाँ, का कावे कहे रहे दिए कहिया, हाँ, ऊपर से कुछ ना दिहिन ही। अरे बेटवा, जब दलिद्दर है, दलिद्दर ही, उनके कौनो चीज हइये नाहीं है, तो वह का चीज दे दे हैं? का दे हैं उनके, का औकात है दिए भरे का? अम्मा तू घबराओ ना, उनका हम अच्छी तरीका से बात कराई देब, अच्छी तरीका से नहीं, बहुत वह बात करत बाटी जवन। खाली बियाह तई भई रहा तो बड़ी बड़ी हाँकत रहे, ई कह दिया बे, ऊ कह दिया बे, अब औकात ही नाहीं है, सबके जानी कहाँ हेराई गवा। अरे अम्मा, वह कम नाहीं है, खाली मीठा मीठ बोलत बाटे, ऐसन लागत है ये कि का बतावे उन्हें। बोलिया से तो अमृत उगलत रहे, अमृत। ऐसन बोली बोलत रहे कि अरे जौन कहिन वैसे ज्यादा ही दे हैं, लेकिन जौन कहिन उहो भर नाहीं दे पाइन, उहो अपने खरा नाहीं उतरे। का का कहत रहे दिए का? हाँ, मोटरसाइकिल दिया भाई, दिया भाऊ, दिया फ्रिज, दिया कूलर, दिया वॉशिंग मशीन दिया भाई, लेकिन फुटही टुटही, फुटही टुटही साइकिलियो नाहीं मिला। अरे बेटवा, आने के घरे होती ना, आने के घरे, तो इनका बिटिया ई कही है ना, मार के खेदी जाती मार के, लेकिन हमरे घर पे जौन हमरे सिरजे हन, आए, भर पेट खाना तो खाती, रहत तो ही बढ़िया से ससुरे मा। हमरे तो कुछ बोलता नाहीं हन कि हाँ, उनके बिटिया बोल दिया जाए। बियाह तय भा तब खूब फेंकत रहे लंबी लंबी, एका देब, ओका देब, बियाह होइगा तैसे सब चीज भूल गए, कौनो चीज नाहीं दे पाइन कि हाँ, कौनो चीज दे दिहिन होए दहेज मइहाँ, हाँ, झुर्रा का झुर्रा रहिगा। जैसे बियाह भा तैसे ओकर महतारी मर गए, हाँ, वह अजिया सास ही। अरे तो रुपया पैसा का, उनके महतारी मर गई तो उनके महतारी मोटकनों के लेके गई, मोटकनों के महतारी तो साथे लेके नहीं गई बाटे, हाँ? और जौन पैसा बैंक बैलेंस है तवन तो होई उनके। अरे बेटवा रे, रुपया सथवा ना ले गई हुई है, जौन रुपया बचा बचा धरे रही, उ घर ही में होई रुपया। मजाल है कि हाँ केहू लेके चला जाई। उन्हें सबका तो खाली बहाना चाहिए, बहाना, एक ठो बहाना होइगा बाटे बस। अब एका कुल हम नाय जानित बाटे, हमरे हिसाब से विदाई ना होई, ना होई, चाहे जवन होई जाए, चाहे जवन होई जाए। और हे अम्मा हे, इन्हें सिर्फ एक टाइम खाना दिहो और सारा खेत के निरौना है जितना, पानी भर दियो मोटर चलाई के, और जितना निरौना है सब खेते के निरौना अकेले चले निरावे। सब काम करायो अम्मा, घर से बहिरे ले खेते ले, एक काम तुम्हें नाय करे क है। अरे बेटा, बहुत दहेज नाय दिहा हमें उनका बाप कि चली हम घर के काम करी, सब काम अपने करें, एक काम हम न करवाए। कहत हैं बिटिया से हमरे बात कराई दियो, बहुत महान बाटे, आए नाय पावत है अपने बिटिया से नहीं बात करे कहत रहे। ज्यादा महान है तो चला आवे, हैं? चला आवे, हमने क्यों रोके है कि अपने बिटिया भेटाए ना आवे? अरे अम्मा, तब अइहें तो खर्चा ना लागी, खर्चवा का डेरात बाटे ना, यही से ना आवत है। अब वह सोचत बाटे, अरे आई तो खर्चा लागी, अब फोने से बात कर देबे तो खर्चा बच जाई और मोह दूर हो जाई, वही से कहत है बात कराई दियो, बात कराई दियो। हमरे बाबूजी के कितना बुराई करत बाटे सासू अम्मा और वह। वह वाली हाल है अम्मा कि नाम बड़ा दर्शन छोट, हाँ, करतूत कुछ है नहीं, खाली नौवे नाम बड़ा है। अच्छा बेटा, चली भैंसी का पानी वानी तनी भर देखाई दी। हाँ, कबो कबो भैंसी का पानी देखाई दिया करियो, और इसके बाद एको काम करे वाले हो ना, तो ना काम करिहैं तो हमें तुरंत बतायो, तब उन्हें हम बताई। ए जी, ए, तनी मोबाइलिया दे दियो। मोबाइल तुम्हें कौन काम बाटे यहाँ? कौन काम है मोबाइल का? अपने बाबूजी के लगे फोन करवाए, काफी दिन होइ गए है बात नाई करन बाटे। बाबूजी के हमरे बड़ा मोह लाग बाटे, और हमार बूढ़ दादी बाटी, के जानी ठीक ही कि नाई ठीक ही, तनी हाल चाल ले ली। रिचार्ज खतम होइ गा है सुबेरवे, आज रिचार्ज नाई है मोबाइलिया में। जब तुमसे मांगी थे मोबाइल तब इहे कहबो, आज रिचार्ज खतम होइ गा है, आज चार्जिंग खतम होइ गा है, आज ई प्रॉब्लम है, आज ऊ प्रॉब्लम है, कुछ ना कुछ प्रॉब्लम है तो होइ रहा थे मोबाइल के साथे। जब हमरे नैहरे के बात आवत है, जब ही तू बहाने मारत बाटे हो, हरदम तहार बहानेबाजी चलत है। हे मोटकनो हे, एक काम करो, अपने बाप के लगे ना फोन कइ दियो, हाँ, और फोन ले आवे दे जाए तुम्हें, दिन रात अपने बाप से बतुआओ, ठीक है? तोहार बाप खरीद के ना दी ना मोबाइल कि तुम्हें दी हरदम फोन बतुआए का। ए जी, जब आपके पास मोबाइल है तो अपने बाप से का करे मंगाई? जितना अधिकार तहार है मोबाइलिया पर ना, उतने अधिकार हमार बाटे, समझ में आवा कि नहीं? ज्यादा हमसे नरियाओ ना, जब कह दिया रिचार्ज ना है तो ना है, बात खतम। अबे जो कहूँ अंते बतुआए के रही तो तोहरे पास रिचार्ज होइ जाई तुरंते, रिचार्ज तब खतम ही ना होई। और जैसे अपने नैहरे फोन करे कहबे, तैसे तोहरे जुड़ते रिचार्ज में खतम होइ जात है। हाँ, जैसे हमें कुछ पता ही नहीं रहत है। ज्यादा बोले कोशिश ना करो, समझियो? तहार बाप ना हमें बिया भर रुपया ना दे दिहिन बाटे, जो यही मेर तू नरियात बाटी, अपन आवाज नीचे करके बात करो। अगर हमार बाबूजी दिहा होते दहेज ना, तो आज हम तहार बोली ना सुनी, समझ में आवा कि नहीं? हमरे बाबूजी के उतना औकात नहीं रहा तो नहीं दे पाई। मजबूरी अजबूरी कुछ नहीं रहा, शादी तय करी ही तब कहीं शादी होइ जाई, तब अबे शादी होइगा, अबे तक के मुँह ना देखाई ना। ई तोरे बाप, भाई, महतारी, दादी, आजी, काकी, नानी, ई सबके चाल रहा चाल, समझ में आवत तोका कि ना? अगर हमार बाबूजी, हमार अम्मा जी चालाकी करते ना, तो ई दिन ना देखे का परत। हमार छोटके मामा जहाँ बियाह लगाए रहे ना, तोहरे घर मोट हाथी नाई बिटिया रही, बढ़िया सुंदर ब्यूटीफुल लड़की रही और बढ़िया स्कॉर्पियो मिलत रहा, स्कॉर्पियो। हाँ, तो हुएँ बिहावा कइ लेते, हियाँ का करे, हमसे कइ लिहे रहा, हुएँ कइ लेते हो। हाँ, बिहावा तो कइ लियबे करित, लेकिन हमरे बाबूजी के बाती के ऊपर बियाह करे के पड़ा, नहीं हमार तो मन नाई रहा बियाह करे तोरे खियाँ। तो हमो कौनो सुख नाई सोइत बाटे, हमो का कौनो राज नाई दिहा बाटे, समझ में आवा कि नहीं? जब तोका सुखे नाई बाटे, तो तहिया का जोत अथिस, का जोत बहाई दिए बाटिस, कौन बिल्डिंग बनाई दिहिस तय? हाँ, तो हमें सुखो नाई बाटे, कहूँ हमें राजगद्दी नाई दिहा हो, और का दिहा हो? अरे तोहरे तो जौन मेर बात निकसत है कि जैसे जेल में बंद हियो। हाँ, ढंग से ना है कि खुल के बात कइ लियो। अबे कौनो दिक्कत परेशानी होई तो बताई दी तो जुड़ते ऐंठे लागत हो। हाँ, जैसे कि हम तहार जरूरत ही ना होई। जेतने थरिया भर भर नीक नीक खात बाटियो, वतने बोले मरत बाटियो। चापे लगबो तो थरिया भरा रही, तन तो खाली ना रही। चार ठो रोटी, एक कटोरा भात, दाल, सब्जी, अचार, ओकरे ऊपर से नी प्याज, मिर्चा सब रही। इतना करी थे, ओकरे ऊपर हम पेट भर खुराक भर खाना पाई थे। अगर हम काम ना करी ना, तो तोहरे सब हमें पेट भर खानो ना दियो। ज्यादा ना हमरे सामने ना बतरगड़ ना करो, बताए दीत बाटे। और तीन पाँच हमें ना आवे ना हम सुनी, अब कनवा जरिया दुई ठो लगाए, बबे तहार दिमकिया सही होइ जाई, बताए दी तुम्हें हरामजादो नहीं कहे। हाँ, जब तो रहते तब तहार ये धमकी रहत है मारे गरियावे कहिया। कबो प्रेम से बोले हो कि बोलबे करबो, हरदम जरा सुलगा करत बाटे हो। बतुआए खेलत ही बतुआए, मोबाइल चाही, इनके बाप दइ गए है कमाई का, बड़ा आए है, चंडुलाहू दइ गए है। सोचत ही कि ससुर के बात चली, नैहरे गढ़ मत के बताई, हैं, बड़ी आई ही नहीं होशियार ही, जैसे हम सब होशियारे ना आई हन, बहुत रद्दी मेहरारू ही। हे बेटा, हे, यहीं बैठा रहबो? अरे अम्मा, हम खेते जात रहेन, आई गई रहा, फोन मांगत रही, फोन कहत रही, फोन दे दियो, अपने बाप से बात करब। फोन बिल्कुल नाहीं दिए खे बेटवा, ठीक है? अगर दोबारा फोन मांगी ना, तो तू हमसे बतायो। हे अम्मा, हे, सोनरा के यहाँ कहत रही, चलबो पैला लावे कि ना चलबो? हाँ बेटवा, उहे तो आए ना, हाँ, कि चलबो बजरिया कि ना चलबो, चारा पानी कइन दिहन बाटे, अब चलो ले आई पैलवा, उहो से छुट्टी मिले। जाओ अम्मा, तनी डांट दियो, कि जो घर कमवा करे रहे, और जो घर कमवा ना करे रही है ना, तो उनका चमड़िया निकोल दियब हम। जाओ बेटा, आज ना मटकनो ही कहूँ ना काम करे रही, तो आज उनका हम झोंटवा पकड़ के उन्हें पटकब, अतरा वे जाने रही हैं। अच्छा बेटा, ठीक बाटे, जाइत हम कहे आई थे, और चलो तनी तू गाड़ी वाड़ी निकालो। हाँ अम्मा, ठीक है, ठीक। ए अम्मा, हे, पैसा वैसा लिहा आयो? हाँ बेटा, हाँ, पैसा वैसा सब लिहा आई बाय। चलो भला, ऐसे केहू है तो नाई, लागत बाटे कहूँ गए, बूढ़ो नाई, उनहू नाई है। अगर होते ना, तो एक घड़ी हमें बैठे ना देते कि हाँ, एक घड़ी बैठे दिए। गहन कहन कि हाँ, दे दे फोन, बतवा दी अपने बाबूजी के लगे। हाँ, जैसे उनका रिचार्ज खतम होइ गवा। इनसे सबसे इतना बहाना मारत है, इतना बहाना मारत है कि इनसे सबसे एकदम से जीव कचाई गा जीव। हमरे तो टेंशन रहत बाटे, हमार बाबूजी पता नहीं कैसे बाटे। एक तो हमार बाबूजी बिमरिहा बाटे, दिन रात हमें टेंशन रहत है। ला तनी भर आराम कइली, ऐसे बयार बयार चलत बाटे, केहू हइयो नाई है। यह दे नानी का जेठ बैसाख लाग बाटे, यह इन्हें कौनो काम नाई है। खटिया बिछा लीनी दुआरे पर, कैसन नींद मारे ही, हैं? हाँ अम्मा, हाँ, का भा? काहे रे, तोका कौनो काम नाई बाटे, हैं? खटिया बिछाए के सोवत बाटियो? हे अम्मा, कुल काम तो कई दिहन बाटे, अबे तनी भर ओंघाई लागे लागे रहा, तो यही से नी, का कही अम्मा, हम कही नाई और गोबर पानी सब बटोर लिहू। आय, आइत है, ओकरे बाद फिर हम काम करित है कौनो। अब हम बाजार जाइत है, हरदम टुन टुन फोन न लगाए रहो कि हाँ, हरदम उनके लगे फोन लगाए रही। सुनाई परा कि नाहीं सुनाई परा तुहैं? हाँ अम्मा, सुनाई तो परा बाटे। हाँ, तो अपने बाबूजी का कह दियो आम लियाई हैं, तोहरे नैहरे बहुत आम रहा। अबहीं आई ही वलर, गई ही वलर, सीक घात रही सिकिया पहलवान, खाए खाए मोटाए गई ही मोटाए, भैंसियो हथियो, ऊपर से नी चली ही, आराम से चली ही भैया, नींद मारे, नींद मारे जात रही। और सब काम हुआ रहे चाही, जो एको काम ना भई ना, तो फिर देख लियो तो सबके खबर नाहीं है कि हाँ खबर होए, सब काम हुआ रहे चाही। हमार सासू अम्मा इतना खतरनाक ही, इतना खतरनाक ही बहिनी कि 10 मिनट नाहीं है कि हाँ सुहताई लियो, बस दिन रात कामे काम, कामे काम, कामे काम रहत है। एको काम करे के ना कहो, बस सारा दिन, सारा दिन खटिया के कर बदली है। हाँ, बनाए खाए ले, माँ सैंत ले, बस वो इतना काम है इन्हें। का भा अम्मा, का होई गवा? अरे भैया, खटिया पर पसरी रही, पसरी, आराम करत रही, आए, बढ़िया टांग पसारे। अरे अम्मा, महारानी हुए महारानी, तो महारानी वाली है ना, महारानी का जानत बाटियो। अरे भाई, बड़े घर मा जब बियाह होइगा बाटे तो महारानी निहाय तो न रहिहैं, कहूँ गरीब का बेटी बन के रहिहैं। अरे बेटवा, जब कहूँ परी होती गरीब दुखिया के घर में ना, तो जौन हियाँ ऐसो आराम से खात ही, दिन पर दिन मोटान चली आवत ही कोल्हू घात, सारा चर्बिया ढील होई जात काम करत करत। अम्मा, कहूँ अंते परी होती ना, तो देखतिउ, हियाँ खाए खाए खाली मोटात ही दिन के दिन, दिन के दिन मोटान चली आवत ही हाथी का सुसुआन। दूसरे घर होती ना, तो ऐसे सुटुक्की होइ जाती, सुटुक्की। हाँ, जैसे हरियर मटरवा ना सुसुक का सुटुक्की बन जात है, वैसे सुटुक्की घत होइ जाती। अरे मारे, पातर पातर रही, हाँ, डोड़हा घत, चले बूत नाहीं रहा। अरे भैया, आई तो बिलार घत रही, फूक देता तो उड़ जाती जुड़ते, लेकिन अब हियाँ के सुख से कितना मोटाई गई बाटे, हाथी हुन जाती दिन ब दिन खाए खाए के। का करत रही अम्मा का? वल्ली रही भैया, अब वह डांट के तो आइन बाटे, और का करत रही, कहूँ जोतत रही? हाँ भाई, वल्ली है, काहे ना, ये सुख कहाँ मिली? इन्हें कौनो काम करे ना कहो, झूर झार बनाए खाई लिए, ओकरे बाद में वल्ली बैठी रहे बस, और उनसे जैसे कौनो मतलब ही ना काम धंधा से। अच्छा अम्मा, ये बताओ, सब काम अरहै आई हुए ना? हाँ भैया, सब काम अरहै आयन है, गोरू बछरू, खाना पानी, लकड़ी कंडा, खेत बारी सब अरहै का आयन है। जब आज काम ना किहिन ना, तो आज इनका झोंटा उखाड़ के मारब। अरे अम्मा, तू झोंटा उखाड़ मरबो? आज इन्हें हम ऐसके काटब, ऐसके काटब ना कि दोबारा ये दोपहर या दिन में मतलब छोड़ ही दे हैं। सब काम करिए ना बहिनी, खाली भैंसी का पानी पियावे खाए, भैंसी का पानी पियाए दी, ओकरे बाद काम से छुट्टी मिले। लियो मुन्नू, लियो, पी लियो, पी लियो, ताकव ना, अबे बुढ़ावत ही। ई जानो बड़की भौजी हुए। आओ हो बड़की भौजी, का हाल चाल है? हे भैया हे, तोहरे लगे मोबाइल है? हाँ, हमरे लगे तो मोबाइल है, काहे? हे भैया, तनी फोन मिलाई देते हो, काहे कि हमें अपने बाबूजी से बात करे खाए, काफी दिन होइगा हम अपने नैहरे बात नाहीं करेन है। तोहरे अतना भरा जरा बाटे, कौने चीज के कमी है? घर दुआर तहार ये तरहन के बना है, हाँ? तो कौन का रिचार्ज नाहीं रहत है मोबाइल में? पता नाहीं भैया, जब उनसे कही तो बाटे फोन मिलावे का, तब कहिहैं रिचार्ज नाहीं, कहूँ कहिहैं चार्जिंग ही नाहीं बाटे, कहूँ कुछ बहाना पर बहाना मारे रहत है, हमरे बाबूजी से बतिये नाहीं करावत है। तो भैया हुए तो बता देते हो। तो हमरे लगे कहाँ नंबर है? तोहरे लगे नंबरवा ना है तो ला हमें मोबाइल दे दी, हम नंबरवा डायल कर दी, हमें याद है नंबरवा। दे दियो मोबाइल, मार भाव का खात बाटे, अतना दिन होइगा बाटे बाबूजी से बतवाने और तू ना दिया था। रिचार्ज उचार्ज जान के न करवावत है कि कहूँ बतवाए ना लागे। जानो कहा भैया आइ गए तो हमार बतिया होइ जाई, नहीं तो बतिया ना हुआ तो। अरे हम आइ गए तो कहो बात कइ लेबो, तोहरे घर के मनई कौन नियर गजब गजब मनई है, हमरे तो समझे में ना आवत है। का करी भैया, हम बहुत परेशान बाटेन। अरे जितना जे बड़वार रहत बाटे ना, बड़वार मनई के इहे निशानी रहत बाटे, ई है। हे भैया, हम कहाँ बड़वार मनई हन, हम तो गरीबे हन। कहाँ से गरीब हियो? अतना बड़ा तोहार घर दुआर बाटे, सब चीज तोहरे, टाली ट्रैक्टर तोहरे, चौपहिया तोहरे, कौने चीज गरीब हियो? अगर हम गरीब ना होइत तब हम एक ठो मोबाइल ना ले पाइत, दूसरे दूसरे के आगे हाथ फैलाइत बात करे का माता पिता से। अब भैया, ये कुल किस्मत के बात है, गरीबी अमीरी, किस्मत जाने हमार कहाँ से कहाँ लेके जाई, का बताई अब तुमसे सबसे हम। काहे तोहरे मोबाइल नाई बाटे खुद का? एक मोबाइल ले लिया करो। आज के जमाना में के नाई मोबाइल लिया थे, सबे तो मोबाइल लिहा रहत बाटे। हेलो, नमस्ते बाबूजी। नमस्ते बच्ची, नमस्ते। बाबूजी, जब से शादी ब्याह कर दियो तब से हमें भुलाई गयो। आय, अक्का दिन फोन करके हमसे हाल चाल नाई लियो कि अपने बिटिया के हाल चाल ले ली, एकदम से नहीं हमें भुलाई गयो। ए बिटिया, फोन तो करे रहे, लेकिन तोहरे सास के लगे करेन, तोहरे दामाद के लगे फोन करेन, सब कहत बाटे कहूँ हियाँ हन, कहूँ हुअन है। दामाद बाबू के लगे फोन करो तो कहिहैं बाजार गएन है, और तोहरे बूढ़ा लगे करो तो कहिहैं खेते खरियाने हन। तो बता बिटिया, हमार कौन गलती है अम्मन? ये हम का देखी तो बाटे। अरे बिटिया, वही दिन मेहमान के लगे फिर फोन करें तो मेहमान कहत बाटे घरे पहुँचब तो बात कराई, अबे तक के घरे नाई पहुँचे है जैसे, आए बात तक नाई कराइन ही, तो बताओ बिटिया हम का करी? कहूँ बाटे, वही अपने काने सुनेन है। हम कहेन कि ला फोनवा मिलाई ली, तो कहत हैं रिचार्जवे खतम होइ गा है। हम कहेन दइ दे, तनी में बतवाइ ली अपने बाबूजी से, कहत हैं रिचार्ज नाई बाटे, ज्यादा दिमाग ना खाओ, संझा कहिया रिचार्ज कराई तो बतवाइ लीहो। ए बिटिया, कौनो दिक्कत है तुहैं? हाँ बाबूजी, हमें तो बहुत दिक्कत बाटे, बहुत परेशानी में हम हन। हमें बूढ़ा सुख से जिए नाई दिए थी, ना उन्हीं जिए दिए। जब होते तब ताना मारा करिहैं, जब होते तब ताना मारा करत हैं सभे। ऐसन बात है बिटिया? हाँ बाबूजी, जब होई तब कहिहैं तहार बाप का दे दीनी, कै बियग रुपया दे दीनी, का लदाए दीन बाटे। कौनो बात कहा तो जुटते इहे कुल सुनावे लागत बाटे। बताओ बाबूजी, अब हम का करी अम्मन, हमार कौन गलती है? अब बिटिया, जवन हमरे रहा, जवन हमरे पहुँच रहा, तवन हम तो दियबे किहन शादी में यहाँ, और वही बीच में तोहरे अम्मा के तबीयत खराब होइ गवा, तमाम रुपया दर दवाई में यहाँ लाग गवा। तो बताओ बिटिया, अब हम का करी, कहाँ से लाई पैसा? आय, जवन हमरे आटा जुरा तवन दिहन। बाबूजी, जौन बताई थे हम ना बाबूजी, सब कहत बाटे, "अरे तहार बाप बेईमान है, झूठा बाटे, झूठा। आय, तहार बाप बेईमानी करिन ही। अरे कौनो चीज, कौनो दिक्कत नाई रहा, सिर्फ बेईमान है, बेईमान, बहाना मारत है।" हम कहे, "नाई, हमार बाबूजी ऐसे नाई होइ सकत बाटे। हमार बाबूजी जबानी के पक्का हैं, जौन कहिहैं तौन कह के रहिहैं, लेकिन नाई माने, कुछ नाई माने। आय, एकदम से निमारी नी कचुआए बहाए दियत बाटे।" काहे वह ना जानत रहे? सब कुछ तो जानत रहे कि हाँ, तहार अम्मा बीमार ही, एक ठो बुढ़िया दादी ही, उन्हों के तर तबीयत खराब रहत बाटे। आय, जब सब जनते रहे तब का चिल्लात हैं? बाबूजी, हम आपसे का बताई बाबूजी, हमें दिन रात कामे करे के पड़त बाटे। वल्ले बैठे ना दियत बाटे कि हाँ, वल्ले बैठे दिए। हमें आओ लेके चलो, हम ना जानी, त हमार जीव कचाई गा बाटे। अच्छा ठीक है बिटिया, ठीक है, हम आजी ना आइत है। बाबूजी पता नहीं कहाँ गए बाटे घूमे, तो हम दूसरे मोबाइल से लगाए बाटेन। हम कहेन कि लाओ चली दूसरे मोबाइल से लगाए के हाल चाल ले ली। अच्छा, अच्छा बिटिया, ठीक है, चलो हम आइत है। ए बाबूजी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आओ। हाँ, हाँ बिटिया, हम तुरंते आइत है, तू टेंशन ना लियो। ले भैया अपन मोबाइल। तोहरे सबके इतना धन दौलत है, खाली देखे खरती, आय, अंदर से कुछ और, बाहर से कुछ और। हम का हन भैया, जब हमार होती तो हमार ऐसे गत थोड़ी ना होत। तुहे बतियो नाई करे दिए थे तोहरे नैहरे? कुछ ना, इतना दिन होइ गए शादी भये, लेकिन एको दिन फोन ना दीन है कि हाँ, दे दिए बतवाई ली। आय, एको दिन ना दियत बाटे। तहार बाबूजी तो कहत रहे फोन करे रहन, बतइबे नाई किहिन। हाँ, हमार बाबूजी करत रहे फोन वोन, लेकिन ये नाई बतावत हैं, बतिये नाई करावत रहे। का करी हम? ये सब जनी यही मियर बाटे, ऐसे करे के चाही, आ? पराए घर के बहिन बिटिया लाओ तो इज्जत मान सम्मान से रखा जात है, ऐसे कैसे जा दादा, कवन मियर मनई है ये सभी? ये सब का बताई भैया, सही मनई नाई बाटे। हमरे जियरा का ना एकदम नरक मचाए हैं, नरक। सास के तो सास है ये बाटे, उनहु वैसे ही बाटे। अच्छा भैया जाओ, नहीं तो आवत है जो देख लिहिन तो बवंडर खड़ा हो जाई, बवंडर। का हो? हे, कहाँ आयो है? जय राम भैया, जय राम। जय राम की ऐसी की तैसी, समझो? हाँ? तू आयो है हमार घर बर्बाद करत हो घर, तहार ई हिम्मत कैसे पड़ा हमरे मुहारे तक आवे का? अरे यार, कैसन बात करत बाटे, हम तहार घर काहे बर्बाद करी यार? पहले ई बताओ, तू कहाँ फोन लगाए रहे हो? कहाँ फोन लगाए रहे हो? जहाँ तहार मेहररुआ बतुआत रही, वहीं फोन लगाए रही। हम का करे फोन लगाए रहेन? हमसे मोबाइल मांगिन तो हम मोबाइल दे दिहन, हम का केहू के नंबर लिहा घूमी थे? तहार दिमाग उमाग खराब बाटे, हाँ? तू हमार घर बर्बाद करत हो, घर एकदम से नहीं, तहार दिमाग खराब है। ए जी, इन्हें काहे मारत बाटे? इनके कौनो गलती नहीं है, हम फोन मांगे ना तब दी ना हमें। ए जी, ना मारो, ना मारो, काहे मारत बाटे हो? तू हमार घर बर्बाद करे दियत बाटे हो, हाँ? ससुरऊ नहीं कहे, आपन घर ना देखा तो तू आए हमार घर बर्बाद करे। भैया हाथ ना लगाओ, बताए दीत है, दुई झापड़ मारे है, हमारे मन कौनो गलती नहीं है बस। ए जी, ना मारो, ना मारो, इन्हें ना मारो। हरामजादा नहीं कहे ना मारी, ले लियो तू हरामजादा। तहार इतना हिम्मत कि दूसरे से नहीं तू फोन लगाए के बतुआओ, हाँ? बता हरामजादी कैसे बतुआत रहिस, बताओ, बताओ हरामजादी, बताओ। हम अपने बाबूजी के लगा लगाए रहे ना, कहाँ फोन लगाए रहे? जब तू हमें ना बतुआ देबो तो फोन ना लगाए तो का करबे? ऐसे तू फोन लगाए के बतुआबो, जब हम रिचार्ज कराई तो ओकरे बाद ही मा तू बतुआ लेती हो, हाँ? कौनो जरूरी रहा बात करे का? तू पहले ये बताओ, हमें तू काहे मार्यो, हाँ? तहार कैसे हिम्मत पड़ा हमें मारे का? अबही तुहे दुइये ठो मारे हैं, अबही तुहे और लतियाई। तू हमरे घर में आग लगावत हो, आग, इतना तहार हिम्मत है? एक बात बताओ, जब मेहरारू लड़का राखे के शौक नाई है, हाँ, सब चीज पूरा करे के नाई हिम्मत है, तो का करे राखे बाटे हो, हाँ? के ना आज के जमाना में अपने नैहरे फोन तार बतुआत है, सबके सब बतुआत बाटे, तू ही नोखे मेहरारू नाई राखे हो। अच्छा, पहले तू ई बताओ, तू के होत हो इनसे फोन पे बात करावे वाला है? तू का लागत हो इनके? का लागत हो? ए यार, गाँव में यहाँ रहे सबका काम लागत है, रिश्ते में हमार भौजी हुए, और गाँव में तू नहीं रहत हो, कहूँ अंते रहत बाटे हो, तहार गर्ज न लागी कबो? भौजी लागे मना हुए जवन लागे, तहार घर कहाँ बाटे, इनके घर कहाँ है, पहले ई बताओ हमें। आज के बाद अगर हमरे मेहरारू का फोन दिहो, कहूँ और बात करायो, तो हमसे बुरा केहू होई ना, और ठीक ना खाई, बताए दीथे तुहे हम। अरे यार, अगर हमें पता होत ना कि इतना घटिया इंसान और इतना नीच हो तोहरे सब जने ना, तो हम कबो ना फोन दीत भौजी का यहाँ। गिरा हुआ इंसान। भाभी पता नहीं का सोच के ये घर में रहत बाटी। चला जा हमरे अँखिया के समनवा से नी, नहीं अभी तुरंतै मारब, तुरंतै, इतना जाने रहेउ। बस दुई झापड़ मार लिया, कुछ नाहीं बोले ना, अब हथवा लगा देबू तो तोहार हथवा वहीं से काट दिया, इतना जाने रहेउ। ए भैया, तू चला जाओ हमार भैया, जाओ, झगड़ा ना करो भैया, तू जाओ। गाँव के हयो ना तो गाँव की तरह रहो, घर मा घुसे कोशिश ना करो। आयो हमरे घर मा घुस के और हमरे मेहरारू से अंते अंते फोन लगाए के बात करावत हो। तू हरामजादो कहाँ बात करत रही हो, हैं? कहाँ बात तू करत रही हो? कही था बाबूजी के लगे फोन लगाए रहे, कही तो बाटे तो तोरे नाहीं सुनाई पड़त है। बता, बता, का अपने बाबूजी से बताई सी, बता, बता। नहीं तुहार आज मार मार के तुहार हम आँख दीदा सब फोड़ डारब। तोका कानी बनाई देब, कानी, तुहार हम गटई काट दिया, बतरा ते जाने रही से। फोन लगाए के तू बात करत ही, इतना तहार हिम्मत है, हाँ? फोन लगाए के बात करत ही तू? अब ना लगाइबे फोन जी, अब ना लगाइबे आज के बाद। भैया, हमें ना मारो, काहे मारत बाटे, का अपने बाबूजी से ना बात कर सकी थे? भाग, भाग, इलाके चल, काम कर, चल। अपने मन कइ होइ गई ही, हैं? ई हाल देखो, ई तमाशा देखो, अपने मन कइ होइ गई ही। हे अम्मा, हे, बिटिया के फोन आवा रहा, और हम जाइत बाटे बिटिया के घरे, ई लागे जाइत बाटे। आए, बिटिया बहुत रोत रही, वैसा परिवार वाले ठीक नाई बाटे, बिटिया का बहुत तंग तराश करत बाटे, कहत रही कि काम वाम करीत बाटे बाबूजी, तबो हरदम रहेन रहत हैं, बहुत मारत गरियावत हैं। का भैया, का कहत हो? नतिनिया के बहुत तंग तराश करत बाटे। ई लीला देखो, नतनी हमार दिन रात काम करत ही, ऊपर से मारत गरियावत है। अब ही लागे हम जाइत बाटे अम्मा, का करी हम? अब बिटिया केहू के मोबाइल से फोन करे रही, खेतवा गए ना, तो बतवाने उतवाने बाटे। हम कहेन बिटिया हम ही लागे आइत बाटे, जाइत बाटे समझाइब उमझाइब, अगर ना समझिए तो कौनो बात नाई है, नहीं तो हम बिटिया का आन लेके तुरंते चल आइबे। वह दिन भैया जब तू फोनवा लगाए रहे दामाद के लगा, तो वो लागत है घर ही रहे। हम कहेन ना भैया तुही से हुई लगिया वही दिना कि हाँ बहाना मारत है, बहाना मारत बाटे। आए, यही से नी, वही कुल वैसे हइये बाटे। कैसे हंस हंस बोलत रहे भैया, अगर इंसान हंस हंस के बोलत है तो समझ लिया वो खतरा के घंटी हुए, खतरा के। अच्छा अम्मा ठीक है, चलित है। ठीक है भैया, ठीक है। हमार घर बर्बाद करत हो, आय? हमार घर तोहरे सब जने, अबही तू का सोचे हो? गाँव में रहत तो कुछ बोलबे ना करब। आइत है, अब आइत है तोहरे बाप से बताइत है कि हमार घर तूरत है, हमार घर बर्बाद करत है। हमरे मेहरारू का फोन लगा लगा के दियत है, अंते बतवाई का, यह लंग वह लंग बतवात ही। आए है ससुराऊ नहीं के हमरे घर में लड़ाई करवावत बाटे। आय? इनका ई मजाल कि हमरे घर में लड़ाई करवावे, इनका इतनी बड़ी ऊ होई गई ही हस्ती। अरे बेटा, का भा, तुम्हें पठेन ना पैसा लावे कहिया, आय? और तू आए बाटे कैसे बाजत है, हियाँ का बताओ तो? अरे अम्मा, तू हुआँ गई रहा सामान लावे, यहाँ जावा जात रहा। हियाँ लंका ढावा जात है, लंका। आग लागत है घर मा, आग। अपने गउँवा का जौन परतपवा नाई बाटे, परतपवा, ऊ परतपवा ना आग लगाई दीस ही, आग आवा है, बात करावत है, बात। जौने चीजी का डर रहा, उहै बात होई गवा। वो इनका नास खटऊ का कौन जरूरत है, हाँ? बात करावे का दहिजरी पुतऊ का यहाँ। आपन घर ना देखत बाटे, चले हैं हमरे घरे आए हैं, आग लगावत है। अरे अम्मा, सारा बात बताइस होई कि हियाँ का होत है, का नाई होत बाटे। आय, घरे ना तू रही, ना हम रहेन। बढ़िया से चुगली खोप किहिन होई अपने बाप के लगे कि हमें यस कहत है, हमें वस कहत है। कहाँ गई महारानी, कहाँ गई? बतिया करत रही, महारानी कहाँ गई? घर में गई नहीं, लगाए हैं दुई तीन लात और हाथ, आज उन्हों के देहा जानत होई। अबे तो दुइये तीन हाथ लात लगाए हो ना बेटवा, अबे हम उन्हें और बताई थे, उन्हें कसके लतियाई थे, कसके। ये अपने मन का होई गई ही, अपने मन का। हाँ, गाँव के आदमी से बात करत ही, गाँव के आदमी से नी। जब भरावा जात पैसा, तो उनके बाप बात करते, मना हुए उनके दीदी बात करती, मना हुए उनके दादा बात करते। एकदम मुहान नहीं, मारे मुँह के चुआ जात रहा। गोहरा हरामजादी का गोहरा, ऐसी देखी आवे तब उन्हें हम बताई थे। ए हरामजादो, निकर पहले, निकर, ऐसी आओ, ऐसी आओ द्वारे पे आओ, तब तोका हम बताई। कस के तोका कान दी ना, बस ते जा सुधर। का हुआ, का गोहरावत बाटे हो? बताओ, बताओ कहाँ फोन लगाए रही हरामजादी, बताओ, बताओ कैसे बतवात रही से, बताओ। कही तो है बाबूजी के लगा लगाए रहे ना, कहाँ फोन लगाए रहे हैं? ते काहे फोन लगाइस? बिना हमरे ऑर्डर के काहे फोन ते लगाइस? बताओ, जब हम रिचार्ज कराई तब ते अपने बाबूजी से बात नहीं कर पावत रहिस, हाँ? का का चुगली किहिस अपने बाबूजी से, बताओ? कैसे ते फोन लगवाए रहिस रे, मोटकी भैंसिया हथिया, कैसे फोन लगवाए रहिस? प्रताप से लगवाए रहे ना, और कैसे फोन लगवाए रहे? मोटकानो भैंसिया नहीं कहे, हमार बेटवा है, वसे फोन तो नहीं लगवाए पावत ही, प्रताप तोहर भतार वतार हुए, फोन लगवावत बाटी उनसे, हैं? बलाए बलाए फोन लगावत ही, गुंडागर्दी करत बाटी तू घर में बलाए बलाए लौंडेन से। तब जब इनसे कहित बाटे सासू अम्मा एक दिन नाई, जब से शादी ब्याह बा तब से कहित है, एको दिन हमसे बात नाई करावत बाटे। तो जब ये बतिया ना करी है, ये तो बताओ हम फोन ना लगइबे? जब पैसा डलइहे तब तो लगइहे रे, वैसे कैसे फोन लगाए देहे? हैं? तू बहुत अपने मन के होई गई है। बेचारा बड़की जीजी के बड़ा गत बाटे, पता नहीं कहाँ इनके नसीब खराब है जौन ये घर में इनके शादी होइगा। हमें तो बेचारी के दुख देखा नाई जात है तनका। ये कुल है राक्षस के राक्षस, मनई जन्म नाई लेत रहे, ये कुल राक्षस होत रहे। पता नहीं का खाए के इनके दीदी पैदा किही ना, हैं? अपने मेहरारू का नहीं मानत, मुहाथे का भगवती माई लूट लेके चली जाए। तो अपने मन से हम काहे ना लगवाई, काहे ना फोन हम दिए? का केहू नहीं बतवात अपने बाप महतारी से, तार बिटी में नहीं बतवात ही? ज्यादा तू बोला ना, तार पकड़ जबनिया खींच लिया भाई, समझियो? हमरे बिटिया मन ने चढ़ बताओ। जब नैहरे लगावे के होते तब इनके मोबाइल में बैलेंस नहीं रहत बाटे, जब नैहरे लगावे के होते तब नहीं रहत है। जब हम रही तब तू प्रताप का बुलवाई लेती हूँ, प्रताप का बुलवाई लेती हूँ। फोन लगवाई है? अतना तहार हिम्मत होइगा बाटे, हाँ? अतना बड़ा तहार हिम्मत होइगा है कि तू फोन लगवाओ? जब इनसे कही थे तब ये फोन नाहीं लगावत है, हाँ? हमार बाबूजी तोहरे वाले फोन करे रहे, इनके वाले फोन करे रहे, केहू हमसे बात करवावत हो? केहू तो बात नाहीं करवावत हो। जब तोर वही दिन बाबूजी फोन करे रहे, तो हम धाने खेते में यहाँ धान निरावत रहे, समझिस कि नाही? हाँ, तो सझवा का घर लौट के आइल है, तब तो तुम्हें बतावे चाहिए, तो हम सझवा का हाल चाल न ले ली अपने बाबूजी से? माने तू हमसे जबान लड़ावत हियो? हाँ, तू हमार सास बनत हियो, हम तहार सास ना होई, तू हमसे जबान लड़ावत हियो, हरामजादा। बाप रे बाप, मैं मुंगरी मार मार बुढ़िया तो अखिया दिदवा सब फोड़ दीस, अरे दादा रे। आउ मार अम्मा, आउ अबे दुइया मुंगरी जमाइसी, मार के हथवा गोड़ा टूट जाए, अगर जबनिया काट जबनिया, कि केहू से कहि ना पावे कि हाँ, हमें फोन लगाई दियो और हमें ई कहि दियो, हमें ऊ कहि दियो। हाँ, दूसरे से फोन लगवावत ही, दूसरे से। एक तो बेचारी गैर महतारी कह रही, ऊपर से नी सासुइयो इतना तंग तरास करत बाटी। हाँ, एक बेचारी के कौनो इज्जत नाई है, इतना सुतार मेहरारू है कि का बतावे। बाप से फोन बतुआत ही, बाप से, गाँव वाले से मोबाइल मांग मांग के। काहे ना बतुआई अपने नैहरे, काहे ना बतुआई? हमरे जो बाबूजी बाटे, हमार दादी नहीं और हमरे केहू ना है, तो कैसे जाई फोन बतुआए? अतना ज्यादा शौक है ना फोन बतुआए का, अपने बाप से कह दियो, लइका दे दिए कि उनके औकाते नाई है भिखमंगऊ के। हमार बाबूजी जिंदगी भर ठेका लिहा बाटे, तहार सबका चले यहाँ मुराद पूरा करे, हैं? तुम्हें सबका ना दिए चाही मोबाइल? आ तोर बाप दे दीनी भिखमंगऊ, का दे दीनी? कुछ दे दीनी बाटे, हैं? छुटई साइकिल भी नाई दीनी, फिर इनमें बियाह कर लीनी। तब तो तहार बाप कहत रहे, "हमार मेहरारू बीमार ही, हमार मेहरारू बीमार ही।" हाँ, अतना बेइज्जती हमार भा, इतना बेइज्जती कि का बतावे। जे मिले यार दोस्त से कहे, "अरे यार भैया, तोहरे बनवारी इतना धन दौलत बाटे हो, तू गाड़ी तक नाई पायो बाटे यार, कहाँ गयो, डूब गयो।" ऐसन ऐसन हमें बेइज्जती सहे पड़ा है। एका बेटा नौकरानी घत बनाए रख, ना गुड़िया के जाए, ना फगुई जाए, ना पंचमी के जाए, और ना रक्षाबंधन का जाए, कहीं हो एका जाए नाई है कहूँ। तो कहाँ हम जाते बाटेन? हम कहूँ न जाबे। आज के बाद तुम्हें बता दीते बाटे, आज के बाद अगर गाँव में यहाँ केहू का मोबाइल मांग के जो तू फोन बतवायू, तो हमसे बुरा केहू होई ना। एक बात बताओ रे परतपवा, तोर का रिश्ता बाटे, का रिश्ता है? वो किसी और से फोन में पैसे तो नहीं बतवावत रहे, हाँ? तोर बाप रहा कि केहू और बतवात रहा? ए सासू अम्मा, केहू नहीं रहा, हमार बाबूजी रहे, हमार बाबूजी रहे, हम अपने बाबूजी से बात करत रहे ना, केहू नहीं रहा, काहे ना हमरे बतिया के तू मानत हो? भगवती माई लूट लेकर चली जाए, दहिजरी पूते का, हाँ? ओकर आदत खराब है, आदत मिर्गहिवा कहिया। के जानी का करे, हमरे ऐसे द्वारे महारे दिन उपकत है वो। आवे ऐसे दे भैया तक गोड़ हाथ तोड़ दियो, बाद में जवन होई तो निपट लिया जाई। चली जाओ हमरे निगाह के सामने से, चली जाओ, दोबारा नजर आई ना। जाओ तू निकरी घर से बहिरे ना, तहार हम गोड़ हाथ तूर के बैठाई दे, बैठाए। अब तो तू कहूँ ना आए जाए पाइबो। हाँ, ई बड़ी मन बड़ होई गई ही, बड़ी मन बड़ होई गई ही। हाँ, ई गिनत ना है कि हाँ गिना तनकाओ। एका भैया ना द्वारे महारे निकसे न दिहो, एका हम अकेला छोड़ब नाई, एका रखावे परी रखावे, जब ई कहूँ जाई ना पावे। हाँ? आज ही द्वारे बैठी थे, देखी थे के आवत बाटे। हाँ, फोन ससुरे दिया थे बतवाए का फोन, हरामजादा फोन बतवात ही। और बेटवा का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है, कैसे आयो? आज कहाँ छुट्टी मिल गा? बेटवा काफी दिन होइगा बिटिया से नाई भेटाने नहा, और यही से नी आवे पड़ गए। हाल चाल तो ऐसे बढ़िया है, कोनो दिक्कत नाई है। अच्छा अच्छा, गर्मी बहुत पड़त बाटे, और एक दिन पानी बरसा रहा, लेकिन तबो गर्मी उतना ही है। हे बेटवा हे, वही दिना फोनवा करे रहेन, तब कहत रहे हो कि बहिरे हन, और हमें लागत है तू घर ही रहे हो। अरे बहिरवा रहेन, तू कहाँ सपना देखत हो कि घरे रहेन? हाँ, हमें काम नाई है कौनो का, घरे थोड़ी ना हरदम हरदम रहबे हम। अतना काम है, साला पानी नाई बरसा, खेते में मारे धान, धान में मारे निरौना के चापा परा बाटे, ई काम है, ई काम है, और कहत हो कि काम ही नाई रहा है। अच्छा, एक बात बताओ, तू कैसे जान पाए कि हाँ हम घर ही रहेन? ओ बिटिया फोन करे रही वही दिन ना, यही से नी, तो यही से नी हम कहेन पूछ ली। अरे ऐसन कौनो बात नाई है, घरे होई तो का बात ना कराई। ए बेटवा, तू हमार दामाद हो ना, तो हमार बेटवा के समान हो। तू हमरे बिटिया काहे इतना तंग तरास करत हो, काहे इतना परेशान करत हो? आय, आज के जमाना में के नाई बतुआत है, सभे तो बतुआत है। आय, तू ओका बतियो नाई करावत हो, मोबाइल दिए के चाही, लेकिन मोबाइल कोनो बात ना, ना दियो, लेकिन बतिया तो करावे के चाही। पहले ई बताओ कि एका के परेशान करत है? अच्छा, एक बात बताओ बेटा, हमेशा तोहरे सब का ताना मारा करत हो, कुछो ना दिहिन, हमार मूड़ काट लिहिन, झोरा भर रुपया दिहिन, बोरा भर दिहिन, तहार बाप ही दे जाए, तहार बापू दे जाए। हाँ, तुम्हें पता है कि जब हमार मलकिन बीमार हो गई, सारा रुपया उनके में लाग गा, और जौन हमरे रहा आटा जुरा, जौन हमरे बटा, तौन हम दिहन। अब बताओ, और का दे दी, हाँ, का दे दी हम? सारी परेशानी, सारा समस्या तुम्हें सबका सब पता है, अच्छी तरीके से जानत हो। हाँ, घर का परिवार हो, तब वो तोहरे सब जने ऐसन ऐसन बात बोलत हो, ऐसे बोले का चाही? अच्छा, एक बात बताओ, शादी से पहले का बात भई रहा हमार तहार, का बात भा रहा? तुम्हें सबका पता है, जौन बीमारी रहा हमरे पत्नी के यहाँ, आय, तो जौन हम सोचे रहेन, ओका हम नाय दे पाएन, तो ओहो नाय दिहन, तो हम शर्मिंदगी महसूस करी थे। हमार सर हमेशा झुका बाटे बेटा, लेकिन ऐसे नाय केहू के मजबूरी के फायदा उठावे के चाही। अच्छा, यहीं रहा, हम पानी वानी कह दिया, अम्मा ले आवे। नाय बेटा, पानी वानी हम ना पीबे, जाना तो बिटिया घरे हम पानी नाय पीते, बस हाल चाल के पाए चला आए ना। हे अम्मा, हे, चलो आए बाटे, बुढ़ऊ आइ गे, बुढ़ऊ, आओ हम चलित है। देखो कैसे कैसे झूठ बोलत बाटे, हाँ? तो हमरे बिटिया के साथे का का ये करत होइहैं, हाँ? ऐसे करे के चाहिए? नमस्ते समधी। नमस्ते, नमस्ते। हमरे बिटिया का काहे परेशान करत बाटे? का दिक्कत परेशानी है भाई? तोहरे बिटिया का कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे, हैं? हमसे सबसे जबान लड़ाई तहार बिटिया, अतनी बड़ी होई गई तहार बिटिया हमसे सबसे। पतवाहिन तो पतवा की तरह रहें, ज्यादा सास बने के कोशिश न करें। हाँ, हम मानित है कि हाँ, गुस्सा में जबान लड़ाई दिहिन हुइहैं, लेकिन हमार बूढ़ महतारी बिटिया से बतवाए खातिर तरस गए। तोहरे सब जने एक ठो फोन ओका ना खरीद के दिहो और ना बात कराओ, तो भाई, ई हमरे बिटिया के गलती है? आप सब लोग का सब चीज पता है, आए? तो रुपया हम सब बिटिया के ब्याह खातिर व्यवस्था करे रहेन, लेकिन अचानक में हमरे मलकिन के तबीयत खराब होइगा और वह मर गई, तो यही से सारा रुपया वही में लाग गया बीमारी में। हमें का पता कि हाँ, सोचे कि हाँ, बिटिया के ब्याह ठाना है तो दहेज ना दिए पड़े, यही से बूढ़ा कहीं मार दिहो है। नमस्ते बाबूजी। नमस्ते बिटिया, नमस्ते। हे समधिन, ऐसे ना कहो, केहू आपन पत्नी, आपन जीवन साथी केहू ना मार डारी। सबे सोचत बाटे कि हमार जीवन साथी सही सलामत रहे, अच्छे से रहे। अरे मार ना डारे तो वैसे, जब 5 लाख रुपया उनके में लगाई दिहो, तो तबो तो नहीं बची। हे समधिन, ऐसे टेढ़े टेढ़े ना बोलो, बीमारी कितनी बड़ी हो जाए और कब ठीक हो जाए, कब के ना ठीक होई, कौनो थाह नाई लागत है। अरे बीमारी में तो करोड़ों रुपया लाग जात है, लेकिन मर्ज नाई ठीक होत है। हमार जितना पहुँच रहा उतना हम अपने सख्त भर लड़ेन। हमरे नसीब में बस उनके साथ हमार साथ इतने दिन के लिए रहा, नाई बचिन तो एमन हमार कौन गलती है? काहे तोहरे सब हमेशा ताना बोली मारा करत हो? सारा पैसा दहेज खातिर रखा रहा है, लेकिन सब लगाए दीन, सब दहेज मा, बीमारी में लगाए दीन, बीमारी मा। कुल मिलाए के जितना हमें कहे रहे उतना हमें चाही, ओकरे बादी में यहाँ फिर तहार बिटिया ये घर में रही। एकर मतलब तुहैं सबका ई बिटिया से नाई मतलब है। एक बिटिया पराए घरे कैसे रहत ही, अपन पूरा परिवार, भाई, बहिन, बाप सब छोड़ के आवत ही, उ परिवार में मान सम्मान ससुराल में अगर ना पावे तो ओकरे ऊपर का बीतत होई? तुहैं सबका सिर्फ धन के भूख है, परिवार के भूख नाई है। हमें मनई भूख बाटे, धनो के भूख है, लेकिन जितना हम अपने बेटवा के बियाह में शादी में खर्चा किहन बाटे, हमें उमन से कुछ तो मिले के चाही। 50% तो कम से कम चाहबे करी। बेटवा पैदा किहू है तो एत्ता से एत्ता किहू, जवान किहू, पढ़ाई लिखाई, पाली पोसी, तो ओके दाम लगावत ही ना कि आन घर के बिटिया के शादी कइके लाई और जितना कीमत और जितना सब पालन पोषण बड़ा किहन, सब कीमत बिटिया के घर वालन से वसूल लिया जाए। ये तो बात है तहार। तो ठीक है समधिन, ठीक है, जितना मांगत ही उतना हम पूरा करबे, तहार सबके डिमांड पूरा करब, लेकिन हमार बिटिया एक चिम्मच ना धोई तोहरे सबके घर के। हाँ, और हमार बिटिया सिर्फ खटिया खाना खाई। हम अपन घर द्वार खेत बाड़ी बेच के सब चीज जौन जौन तू कहे हो सब सामान हम दियब। समधी जी, ज्यादा चिल्लाओ नहीं, तहार घर ना होए, समझो? चिल्लाए के होए तो अपने घरे चिल्लाओ, अपने औकात में रह के बात करो। बिटिया घरे आयो है, ये अपने घरे ना बैठा हो। तो ठीक है, बिटिया घरे हम मानित है, लेकिन हम कानून कायदा सब कुछ जानित है, और हम ई बात हम जाब कानून से कहब कि ऐसन ऐसन बात हमरे बिटिया के घर वाले ई डिमांड मांगा पूरा करे कहत बाटे। साहेब, आप बतावा जाए, हम का करी का ना करी। हम तो सोचेन भाई कौनो बात नाई है, हाँ? लेकिन तोहरे सबके अंदर इंसानियत बिल्कुल नाई है, इंसानियत। तोहरे सब लालची मनई हो, लालची। हम सोचेन जहाँ रिश्ता जुड़ जात है, दुख सुख मा सब सबके कामे आवत है, हाँ? परिवार के मतलब का है कि हाँ, हम तोहरे दुख मा, तू हमरे दुख मा, लेकिन तोहरे सबके अंदर इंसानियत तो बिल्कुल नाई है। परिवार के भूख नाई है, धन का भूख है तोहरे सबके अंदर, धन का भूख है। एकदम से नी बेशरम होन जात हो सब के सब जने। कान खोल के सुन लियो, हम बिटिया लिहा जाइत बाटे, लेकिन जितना हमरे होई ओकरे हम सब दई दियब, ओकरे बाद हम बिटिया पठाइबे घरे। और पूरा लिखवाए पढ़वाए के स्टाम्प पेपर के साथ बिटिया विदा करब, और जितना सामान देब कोर्ट कचहरी में सब पेश होई कि इतना इतना सामान दिहन है, तब हमार बिटिया जात ही, हमार बिटिया काम न करी, बैठ के खाई, आराम से ऐसो आराम से रही। जो केहू तंग तरास कीन तो फिर उनके खैर नाई। इहो कह दियो भरे अदालत मा कि इतना हम दिहन बाटे, अपन जगह जमीन प्रॉपर्टी बेच के हम इनके बेटवा खरीद लिहन है, खरीद। हमार बिटिया तोहरे बेटवा का जवन मेर नचाए पाई तवन मेर इन्हें नाचे के परी, काहे कि हम तुहें खरीद चुके नहीं तोहरे लड़का का। आए, और कहीं खाना बनाओ, चाय बनाओ, बर्तन माजो, और गोबर पाथो, कपड़ा धो, जवन कही तवन तोहरे बेटवा करे के परी। हे बिटिया, हे, जाओ, जाओ, तू तैयार हुआ तो, तैयार हुआ, और तुहें हम यही लागे लेके चली थे। जहिया इनका डिमांड पूरा हो जाई, तहिया हम तुहें विदा करब, वो कोर्ट कचहरी के साथ।